खसीबो करी। हाँ। अंडू अंडू होई तो भाई खरीदबो करी। चला ठीक है। कब लइ जाबे? अब बिहान आउब लइ जाब, बहन एक ठाई चलते हैं, वो देखे बात होत है। जा देख के आओ, बताया हमका। चला ठीक है। का हो भैया? हाँ भैया, का हो? आज तो हम बकरी बकरी हम बिकाऊगा। बकरी खरीदत हा का भैया? हाँ। खाली बकरी? बकरी, खसी, सब, अंडू, बर्रो, सब, सब, सब। सब। यार, हमरे तो नहीं आया, हलईपुरवा में एक जने उमेश हैं। हाँ, हाँ, हाँ। उनके यहाँ पाँच छह बकरी बिकाऊ हैं। हाँ? हमसे कहत रहे कि कौनो ग्राहक हो, हेर दे। चलो ठीक है, कहाँ है घर? ये हलईपुरवा में आवा, कौनो से पूछ ले भैया। चलो ठीक है, आपका ठीक है। हाँ, हाँ, पूछ ले, हाँ, ठीक। चलो ठीक है, जा। आओ भैया। हाँ भैया, का कहा? उमेश के घर जाना है? हाँ, हो जाने का बतिया है? बकरी यहाँ की शायद बिकाऊ पता लागत क्या है? बकरी खरीदे लगा? हाँ, का? कैसे, कितने की है, कैसे ले ले? अरे, पहले ओकर देखा ही पहले। हाँ, देखा, देखा। अरे, यही देखी कि मतलब, बस, बकरी है, बर्रो, अंडा उंडा वाली तो नहीं है। हाँ, जैसे मान ला अंडा वाली रहा तो कैसे लिए? हाँ, तो भैया, उमेश जी हमारे दोस्त हैं। मगर एक बात बतावा, हम चलब तोरे साथ ना हुआ, बहुत परतेक दियाऊ। सही में? दियाऊ तो परतेक, मगर हमका कितना देबा, ई बता दे। पहले माल देखा। माल देखबा तो? हाँ। बगैर माल देखे पैसा नहीं देबे? ना। नहीं यार। पहले माल देखा, बढ़िया एक काम करे, आप एक क्वार्टर दाम दे दे, खाली बात। चला ठीक। और एक पौवा हमसे गोश्त दे दे। बस। हाँ, तुमको हम बहुत परतेक दियाऊ, हमारे दोस्त हैं। चला ठीक है। चला चली, बैठ, बैठ, बैठ। तुरंत ना बताया। हाँ। तुरंत ना बताया। हम बताउब ना, बाद में समझा। हाँ, कुछ ना बताउब। सुना, देखा यार, ये रास्ता देखा था ना? या ऐसे जाए, एक ठो नीम पेड़ है। वहाँ ऐसे, ऐसे चढ़ जाओ ऊपर चौतरा पे, तो वहीं बहुत सारी बकरी बांधी है। पेड़ है का? अरे, ओके पास छः सात बकरी बकरा हैं। चला ठीक है। हाँ, जा, सेट हो गया, तो हमका बताया, हम अउबे। चला ठीक है। आओ तो फिर। दुकान पर ना हो। का सो भैया, कैसे बकरिया हैं यार? का उमेश वाली जो उनका हाथ रखी। का सो भैया? वो तुम्हार बात ना है। ये दमदार कितने हैं यार, तुम मार टाइट है। कमजोर दिखा दो, सही है एकदम माल। जैसे पूछी अब। का भैया? वो कटिया तोहरे है? हाँ हो। वही पूछा था, उमेश तोरे नाम है? हाँ। बकरिया बिकाऊ है? हाँ, बिकाऊ तो है। हाँ, बतावा। आओ भी चला। अरे देख ले, ये तो है, या है, नहीं सब महा जो लेट वाला ही लिया। अरे छुए आटिन यार, दूरी से पहले देखा। ये काहे का भाव बिना देखे कैसे? नहीं तो दूरी से पहले भाव ताव कर ले, ओकरे बाद छुआ जिन, दूरी से देख ले। ये तो हम देखा था ही कहूँ, अंडू बर्रे और नहीं होते नहीं, उसका हम देखा था। आज देखा था, दूरी से देखा, दूरी से देखा हमारे बकरी। अरे यार, फिर कहे तू का? छुआ ना। अब दूरी देख लेना। जौन तुका लेक होए, हमार पसंद हो, तौन ले ले। भैया। हाँ। कौन वाली? यही वाले हम पसंद है। ठीक है, ले ले। कितना मांगत है? एक 9000 रुपया लेबै। एक है जौन टिंगुरे झांग है क्या है? जौन है देखात है, 9000 ले। एकरे माल है तनको? और बिना माल के है काई जिंदा। बेकार है, कमजोर है। माल नहीं आया करी। हिसाब से लगा, 3500 ले ले, हमारे कहाँ माना? तो ओकर लेक होए तो बतावा, दुनिया के कबोधन ना बतावा। 3500 देबे। 3500 रुपया? का दिमाग खराब है का? का है यार करी? चार ठो गोड़ है, मूड़ है, आँखी है, निपुरा है, दो ठो सींग है, और का चाही तू? काहे, वही जरूरी है का? अरे अंडू, बद्दी नहीं हेरते मनई। जौन है देखात है। चला बताओ, बताओ, दो चार पाँच और बढ़ाए दी। अगर तुमका लेके है तो एक 7000 रुपया दे जाओ, ले जा। ये तो करबल भाई हमरे बहकरवा आ जाए तो एक्को न पहुँच जाए। 7000 लाए तुमको यार भाई। अब फिर? अरे, कम से कम, कम ना, ज्यादा। छोया जिन हमार बकरी, पहले बता दे। रोज का हो? हम कहा थे ना छू दे हमार बकरी, पैसा दे देबा तो ओकरे बाद ले जाए, तब चाहे जौन करे। सही बताओ, एक दाम बताओ, एक दाम। हम एक दाम बता दें, 7000। इससे कम नहीं? ना। क्या बताइए, आप ले जा, तो आज बाजार ये तो मिली नहीं यहाँ, तो मिल गया तो ले जा, हम रोकत ही का। मेरे से तो बोलने नहीं गया। तो लाई ना जा, हम रोकत नहीं ना। तो बताओ भैया। हम बता दी ना। एक दाम हम और बता दी। बतावा। 6500 रुपये दे। मर्जी कहा जाए या नहीं हटा? अरे यार, तू बहुत परेशान करे यार। चला, चल, ले आवत या, लावत या, जल्दी लावत या। का भाई करा? हाँ। एमन हमार नीचा नहीं है। अरे यार, तो बिकाई देबे पहले। एको आखिर हमसे पूछा कि नहीं? अच्छा, ई बतावा। हाँ। ई बीमार ऐसे यहाँ मर जाई, का मिली? अरे, तो एक आखिर पूछे के चाहिए ना। का जाने के चाहिए कि महंगा बेचे यही। कितने की दाम? 6500 का। हाँ, तो 3000 हमका दे। हाँ, तो 3500 तू ले ले, हाँ। हाँ। ठीक है भैया हो। हाँ। रुक जा, पैसा गिन ले दिया। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। ठीक है, खोल ले वही वाले का। हाँ, बात या ले ली, नहीं तो हम खरीदे नहीं। खोल ले, ले जा। ये खोलवा दे हो वाला। खोलवाओ हो, खुलती नहीं यार, कैसे बांधे यार? अब खोला ही तोहार काम है। चला निकाल के रही है। खोला ही नहीं जाता भाई, करा हमरे बात करे। ए! का भाई, कहाँ तो मारबो करा? तू इन्हें कहाँ लेके जाता है? का दिमाग खराब है का हो? एक के बात करे, दुइनो का। एक को करा। तीन लगा ले, ओकर तीन का है, बदल जाता है। वो सब काम नहीं है। का दिमाग खराब है का? एक वो ला नहीं, बांध दे। एक की बिकी। बाप, बाप, वो ठीक है नहीं। ये एक ठौरे के बात करिए, ज्यादा दिमाग ना लगाया। चुप्पे एक बार बांध दिया। बात करे, हम खरीद लेंगे। अरे ले यार, तू पैसा ले, पकड़। पैसा ले। पकड़ ले पैसा। ले पकड़ पैसा। पैसा पकड़ यार। पैसा पकड़। बांध जल्दी। बांध जल्दी, जल्दी बांध। बांध जल्दी। 6500 तूने बेच के ही तो हम तू जा बेच ले, बताया कि पैसा नहीं दे सकते। मर गई, बीमार हो गई। अब कोई पूछत नहीं। बांधी तो वहाँ के ले। भाई, करा एक काम कर। बांध जल्दी, जल्दी बांध। का कहते, मर जाइए, मर जाइए हमार बकरी, मर जाइए हमार बकरी। छोड़, छोड़। ठीक है, तो हम वैसे, वैसे। एक काम करा, तो हमार बकरी खरीद चुके हैं। हाँ। इतनी देर हमार समय बेकार कर यार। पैसा पकड़ अपन, ला पैसा। निकल जल्दी यहाँ से। पूरा पैसा है नहीं। चल निकल यहाँ से। अरे बकरी को बेच लिया, बताया। जौन हम रेट दे दे, कौनो न दे पाए। चल रहा है यहाँ से, चल रहा कहता है। हाँ, यहाँ बकरी खरीद है। चिकवा, चिकवा कहीं दिन के एका दुआरे में ना लावा करा। का मार के भाई ये तुम बहू है ना, ये बीमार अरे है, चला बकरी गया, कहाँ? मैं बस एटा उठी।